भैया, मम्मी तो सो रही हैं अभी तक, मुझे नाश्ता भी नहीं मिला अभी तक, मुझे भूख लगी है। क्या करूं चिंकी, मम्मी तो सो रही हैं, उनकी तबीयत भी ठीक नहीं है। भैया, मुझे बहुत भूख लगी है, मुझे बहुत भूख लगी है, मैं तो नहीं रह पाऊंगी भूखी, मुझे कुछ खाने को चाहिए, चाहिए। मैं मम्मी को उठाने जा रही हूँ। मम्मी उठो, मम्मी उठो, मुझे बहुत भूख लगी है। क्या हुआ बेटा, क्या हुआ? मम्मी, मुझे बहुत तेज भूख लगी है, मुझे खाने को दीजिए ना। क्या करूं बेटा, मेरा घुटना, कमर सब बहुत दर्द कर रहा है, मुझसे चला नहीं जा रहा है एक भी कदम। ठीक है, जाओ बेटा, तुम मैगी उगी बना के बच्ची को खिला दो। जाओ तो मैं कुछ कहीं ना कहीं से बंदोबस्त करती हूँ, एक काम वाली को रखती हूँ। ठीक है मम्मी, आप आराम करो, मैं जाके अभी इसको कुछ मैगी बना के खिला देता हूँ। बताओ हम का करी, हमार लड़के भूखे परा हैं, हमार ऐसा हालत होई गे बा आज। बनवारी बम्बई में ड्यूटी करत बाटी, न मन्ने बलाई, कैसे का करी, केका मदद करती बलाई हम। तकलीफ बहुत बढ़ गया बा। लाओ, हमरे एक फ्रेंड बा, वही के लगे फोन करीत है, वो काम वाली कहूँ न कहूँ से हमें हेर के देई। आज जा 4-6 दिन, कुछ दिन, जब तक हमार तबीयत ठीक ना हो, तब तक कुछ तो लड़कन को हमरे बनाए खवाए दे, झाड़ू पोछा कर देवा करत। ओकर नंबरवो पता नहीं कहाँ बा, का नाव से सेव किए रहन। अरे, ढेर दिन के होइ गए ना। हेलो अमृति, हेलो अमृति, हम मोटका बोलत हई। हाँ बोलो, अरे तुम तो बहुत दिन के बाद भाई याद किहू। बोलो, का हाल चाल बा? लड़के बच्चे कैसन हैं? अरे अमृति बहनी, हम का बताई, हमार तबीयत बहुत खराब होइ गए बा। हमार गोड़वा और हम हाथवा, कमरिया कुल इतना दर्द करत बा, घुटनों में दर्द शुरू होइ गए बा। एक तो वजन बढ़ा बा, ओहो नाई कम कर पावत है। डॉक्टर कहत हिन वजन कम करो, वजन कम करो। यही नाते बहुत तकलीफ में बाटी। अब करी का, लड़कन के खाए के व्यवस्था नाई बा, तो केउ हमें काम वाली तनिका ढूंढ के दे दियो। ठीक है, ई काम वाली वाला काम तो हम शुरुए किहे बाटी। हम सबका, जे हमारे हित नात दोस्त जे केउ मिलत हिन, हम सही सबका हेर हेर देइत है काम वाली। तो तुहें ई बताओ, कौन मेर चाही, कहाँ के चाही, मतलब जौन अपने आस पड़ोस वाली रहे कि तनिका शहरी टाइप का रहे, तनिका देहाती टाइप का रहे, कौन मेर चाही तुहें और कितना पैसा वाली चाही? जैसे झाड़ू पोछा करी, बर्तन धोई, कुल के अब चार्ज अलग अलग लियत ही काम वाली, ई बात। और खाना बनाई तो ओकर अलग चार्ज ली, और जैसे जो हाई फाई रही तो ओकर अलग चार्ज लियत ही काम वाली। और तनिका गाँव वाली रहती तो तनिका भाई कमे रेट में होइ जात है। तो तू बताओ भाई, तोहार केतना कैसन बा, केतना तक देबू, वही हिसाब से हम वही मेर बात कराए दी। हई तो ये दुई जनी खड़ी बाटी, तो तोहार हम बात कराए दीत है। देखो बहनी अमृति, हमें मीडियम वाली चाही, ना बहुत हाई फाई, ना बहुत ही कि कुल काम कइ दे। हमार तनिका कुछ दिन का तकलीफ बा, तो झाड़ू पोछा कइ दे, खनो बनाए दे, तनिका लड़कनों के हमरे देख रेख कइ दे, कपड़ो उपड़ो लत्ता धोए दे, ये मेर चाही हमें। और पैसो तनिका हिसाब से ले भाई, इतना बड़ मनई तो है ही नहीं हम। ठीक है, तो हमरे लगे यहाँ हैं, जौन तनिका हाई फाई है, उन्हों से बात कर लो, और जौन मीडियम है गाँव वाली, उन्हों से बात कर लो। जेका जैसे तू अपने बात कर लो, वो ज्यादा ठीक रही। अपन साफ साफ काव काव करे बा, केस केस चाही, और काव काव कितना होगा, तो अपने हिसाब से, तो वही हिसाब से तू ही बात कर लो। जैसे झाड़ू पोछा करवाओ बा, कपड़ा लत्ता धोआओ बा, खाना पीना बनवाओ बा, कि लइकनो के साफ सुथरा, मतलब, नहवाओ धोआओ बा, वही हिसाब से तू बात कर लो और दोनों के सबके चार्ज अपने हिसाब से तू बतुआई लो, किसके बिहान से तोहरे घरे चला जाई। ठीक बा, तो दे दियो, हमसे बतुआई ले। हेलो, हाँ जी, नमस्ते। आपको कैसी काम वाली चाहिए? जैसे आपको झाड़ू पोछा भी करवाना है कि कपड़े भी धुलवाना है कि खाना भी बनवाना है, किस किस दिन के लिए चाहिए? देखिए, हम पाँच ही दिन ड्यूटी करते हैं। हम सैटरडे संडे को आते नहीं हैं, क्योंकि सैटरडे को हमें पार्टी के लिए जाना रहता है और हम ज़्यादा काम करते नहीं। अगर पोछा भी लगवाना, जैसे अगर आपके पास वाइपर है तो उससे हम पानी वानी खींच देंगे, वो ठीक है। आपके पास, मतलब, पोछा हम डंडा वाला लगाते हैं, हाथ वाला हम लगाते नहीं, क्योंकि मेरा हाथ गंदा हो जाता है। मेरे नेल्स बड़े बड़े हैं, उसको भी हमें मेंटेन करना होता है। और हम 2 दिन की छुट्टी हम परमानेंट रखते हैं। और यही सब हमारा है। तो आप बताइए, आपको किस दिन से कब आना है, उस हिसाब से आप हमें बता दीजिए, फिर हम आ जाएंगे। अरे बाप रे, ई कवन मेर बोलती हैं? अरे बहिनी इमरती, ई कवन मेर वाली काम वाली हैं? ठीक है, दूसर को जनी से बात करवाओ, देखी तो उन्हों का का हाल बा। हाँ लो, लो मोटका, दूसरी जनी से बात करो, ये मीडियम है तो ये ठीक ठाक से देखो, इन्हों से बतुआई लो। हेलो, हाँ बहन जी नमस्ते, हम काम वाली बोलत हई। हाँ बतावें, काव काव करे बा आपके घरे? झाड़ू पोछा हम कइ देत है, हम बर्तनो माज लेत है, हम कुल काम कइ देत है, लेकिन एक दिन तो हफ्ता हमहू छुट्टी राखित है, काहे से हमरो लड़के बच्चे हैं, उन्हों साफ सफाई रहत है, तो एक दिन के छुट्टी रहत है। और हमार चार्ज बा 5000 रुपया महीना, काहे समय हो जाए करती रिक्शा किराया देवे पड़त है। तो आप बतावें कब से आवे के बा। हेलो इमरती, ई बहिनी कवन काम वालिन से हमसे बात कराए दिहु? इनसे कहतू कि हम ही इनके घर आए काम कइ दीत, हमें लागत बा हम नाई काम वाली हेरत है, ये लोग काम वाली हेरत बाटी। ए दादा, इनके एक जनी कहा थी उनके नेल गंदा होइ जाए, उनके हाथे से पोछा नाई लगई है, ये कवन काम वाली हुए? और एक जनी कहत बाटी उन्हें आवे जाए करती रिक्शा के पैसा देवे के बा, 5000 रुपया महीना देवे के बा। बहिनी, ई मेर तो काम वाली हम नाई रख पाइब, हम ही आए उनके काम वाली के काम कइ दी, अगर वो इतना हमें देई हैं। हे भगवान, ई काम वाली हुए, ई कवन मेर काम वाली तू राखे बाटू? हमें बहिनी तोहार काम वाली नाई चाहिए इमरती, हम रखत हई, नमस्ते, बहुत अच्छा किहू। हे दादा, ई कवन काम वाली इमरती हमें देवावत रही? एसे अच्छा हम सुखे भैया चाहे केहू से कहे होए तो ई गउँवा में से केहू कहाइन वहाइन ढूंढ के दे देती न हमें। हम ना कहूँ उनसे मदद मांगे लागेन दादा, उनके गजबे काम वाली रही। का भे भौजी, सुनेन तोहार बड़ा तबीयत खराब होइ गे। का होइ गे? हम तुहन देखे भागा भागा चला आएन, हम कहेन जाई देखी भौजी का होइ गे। अरे भैया, तू बहुत नीक हो, अबहीं तुहे हम याद करत रहन, हम सोचत रहन कि लड़कन से बलवाई तुहे भैया। हमार तबीयतिया बहुत खराब होइ गवा, लड़कन के खाए पिए के बड़ी तकलीफ होत बा, घर दुआर देखत हो, 4 दिन से झाड़ू नाई लाग बा, बहुत तकलीफ में आई भैया, हम उठी न पावत बाटी। लड़के हमार मैगी सैगी कुछ खाए के रहत बाटी। भैया होई कहाइनिया को देखते हो, अगर मिल जात तो 2-4 दिन तक के हमार मदद कइ दियत, बनाए खवाए दियत, यो झाड़ू पोछा कइ देवा करत। लड़कवन के बड़ा तकलीफ बा भैया, तनिका आराम होइ जाई तो हम अपन कइ लेवा करब। अरे ठीक बा भौजी, वो हमरे घरा तो करत है कमवा। ठीक बा, हम ओका अब्बे पठाई दीत है। तोहार काम पहिले करे, ओकरे बाद में हमारे तो मलकिन ठीक है बाटी। ठीक बा, हम पठवत बाटी। ठीक बा भैया हमार। का बे दीदी, हमें सुखे भैया पठाइन है, तोहार तबीयत खराब हो गई बा सुनेन है। का तनी काम धाम करे बा, बताओ का का करे बा तोहार? हाँ बहिनी, बहुत नीक किहू, चलिए तनिका झाड़ू लगाई दियो, पोछा लगाई दियो और तनिका दाल और भात बनाई दियो हमरे घरा। और जौन तोहार होई हम तुहन दई देब बहिनी। बहिनी होई गे, बनाए उनाए दिहू? हाँ दीदी, हम बनाए दिहन, अब हम जात बाटी, ठीक बा? बिहान फिर हम आई जाब, टाइम से आई जाब, परेशान ना होई। अरे ये दादा, ई तो कच्चा कच्चा बनाए धरे बाटी, यक्को चीज नहीं सुतारे बनावट बाटी। 2 दिन से खात हई, हमार खुदे पेट पिरात बा, हमार लड़के तो परेशान है। यस काम वाली राखे का फायदा बा दादा, पेटो नाई भरत बा। एक तो इतना मुश्किल से मिलबो किहे, ओहो ढंग के नाई। हम मुँह पर कहियो नाई सकित, कही तो वह बा अइबन करिहें। लेकिन भैया, यस काम वाली नाई चाही दादा, हम कैसे नीके बेकारे बनाए लेब, यस काम वाली का हम मना कइ देब, हम नाई राख पाइब यस काम वाली। हेलो, हाँ चिंकी के पापा, का कही, हम बहुत तकलीफ में बाटी, बहुत तबीयत खराब बा। एक जनी सुखे भैया से कहेन, कहनिया के कहिन, बनावत बा, लेकिन खाना नीक नाई बनावत बा, का करी, बहुत परेशान बाटी। देखते हो, अगर अपनो छुट्टी उट्टी मिल जात तो अपने चला आवते हो। का कही, तबीयतिया हमार ठीक नाई लागत बा, लड़कवे तो परेशान हैं, कैसे बनाई खवाई, कैसे काव करी। अब इन्हें तो मना कइ देब, हम नाई राख पाइब। जितना ये बनावत ही उतना हम घुट घुट ही रहत बाटी। ठीक बा, तू परेशान ना हो, हम 2 दिन में आवत बाटी, हम छुट्टी ले लिए बाटी, अपने साहब से कह दिए बाटी, हम आवत बाटी, तू परेशान ना हो, तू चिंता ना करो, तू आराम करो। ठीक बा, हम आराम करत बाटी, लड़कवन के दे दी खाए ली, अब हम कुछ नहीं कर पाए। ठीक बा, चला आओ। ठीक बा, हम रखत है, हाँ। भैया बाबू, आप लोग के नमस्कार। आप लोग हमार वीडियो देखो, ज़्यादा से ज़्यादा हमार सपोर्ट करो, हमें आगे बढ़ाओ और हमरे चैनल का लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, आपन आशीर्वाद दियो, प्यार दुलार बनाए रहो। बहुत बहुत धन्यवाद आप लोग के। टाटा, बाय बाय, नमस्ते। अगली वीडियो में हम फिर मिलित है। धन्यवाद।